कहिए से हमार बहिनी लोगन हमार उ चटकार चटकार चीज खाए के मन कहत रहा कि का तोह लोगन से बतइबे करी। लेकिन इहे हमरे समझिया में नाई आवे बहिनी लोगन, इहे हम नाई समझ पाई कि हमार जियरा मांगत का बा चटकार चटकार। इहे बहिनी लोगन समझत बूझत हमें हफ्तन बीत गइल, आज जाए के हमरे समझिया में आइल कि हमार इहे मुँह जिभिया ई चीज खाए के मांगत बाय। तो हेलो लोगन, दीदी बहिनी लोगन सुनबू तो हंसबे करबू कि जाए दखिनहिया, तोर ई चीज खाए के मन कहत रहल, जानी नाई पावती रहली। हऊ बहिनी लोगन, जौन अरुइया के पत्तवा के बनाला लपेट लपेट बेसनिया मसलवा, ओके का कहन, सोहिनवा रिकवचिया। अउ उहे हमार जियरा बहिनी लोगन मांगत रहल, लेकिन तो हम जानी नाई पावत रहनी। आज जानी पवले बहिनी लोगन, चलत बाटी। चलत बाटी बहिनी लोगन, आ मंगरू के अरुइया के पत्तवा यही भरी दुपहरिया में काट लेवत बाटी। आ काट के बहिनी लोगन, आ चलत बाटी बनाइब, बनाए के अकेले खाब, केहू के देबो थोड़ी ना। आ देवे के रहत बहिनी लोगन त बड़की जिज्जी ललका बहिनी के नाई लियाए के चलत, एही के मारे अकेले जात बाटी। मैं तो रेशम तारा रे ननदिया, मैं तो रेशम तारा रे ननदिया, मैं तो रेशम तारा रे ननदिया, मैं तो रेशम तारा रे ननदिया। हमरे ससुर जी के पाँच बेटउआ, हमरे ससुर जी के पाँच बेटउआ, हमरे ससुर जी के पाँच बेटउआ, हमरे ससुर जी के पाँच बेटउआ। पाँच में एक काला रे ननदिया, पाँच में एक काला रे ननदिया, पाँच में एक काला रे ननदिया, पाँच में एक काला रे ननदिया। काला के संग नहीं रहब रे ननदिया, काला के संग नहीं रहब रे ननदिया, काला के संग नहीं रहब रे ननदिया, काला के संग नहीं रहब रे ननदिया। हमरे ससुर जी के बड़ी रे बजरिया, हमरे ससुर जी के बड़ी रे बजरिया। भूसा में काला के बेचब रे ननदिया, भूसा में काला के बेचब रे ननदिया, भूसा में काला के बेचब रे ननदिया, भूसा में काला के बेचब रे ननदिया। मैं तो रेशम तारा रे ननदिया, मैं तो रेशम तारा रे ननदिया, मैं तो रेशम तारा रे ननदिया, मैं तो रेशम तारा रे ननदिया। बहिनी लोगन, गाय का देखा रहिया सयार होइ गइल, हमहू नकचाए अइली मंगरू के खेतवा में। अब गाना बजाना बंद कइके बहिनी लोगन चोरी करे आल बाटी, अब चुप्पे ढुक के चोरावे लुकावे के परी ने। अब बहिनी मंगरू के खेतवा में गाय त दूरे दूरे के मनई सुनि जइहें, तब जानि जइहें। त तोहा लोगन बहिनी रुकल रहा, हम अरुई पतवा काट के उनके खेतवा में से लेके फिर बही रहिया पर की लवटत बाटी। हाय रे मोरी मैया रे मैया, हाय रे मोरे दादा रे दादा, ई पतवा केतना हरियर कचर भयल बा, एमे कवन खाद पानी परल बा कि अरे राम रे राम, देखले के बाद लालिच लागत बा। यस कवन मंगरुआ खाद पानी डरला कि अरे दादा रे दादा, उ गोल गोल लम्बा लम्बा चौड़ा चौड़ा बाई तो बनवले के बाद त खइले में बहुत मजा आई। चलत बाटी झट्ट से काटब, पट्ट से लइके भागब, आ लपेट के आज आ सोहिना हम बनाइब, जवन मुँह में एकदम पूरा खइले के बाद मजा आई जाए। एक दाई काटी मुँह में, कप्प से मुँह में भरी जाए। हाय रे तोहरे अरुई पाता, हाय रे अरुई पाता, तू केतना नीक नीक भयल बाटा बुढ़वा के खेतवा में काहे। अच्छा अच्छा, हम जान गई तू बुढ़वा के खेतवा में इतना नीक नीक काहे उपजल बाटा, काहे पैदा भयल बाटा। जानत रहला का हमार सोहिना खाए के मन कही? यही के मारे तू नीक नीक उपजले बाटा। आ चला, तोहरो मनसा दानता हम पूर कई देत बाटी। अरुई के पाता आज काट के लई चलत बाटी तूहे, आ खाई ले तोहरो जिंदगी सुफल होई जाई, तूहू धन्य होई जाबा। आ काट के लई चलब, आ टाइम थोड़ी न देखब, टाइम जुनी की संझा का टाइम होई तब बनाई, चलत बाटी भरी दुपहरिया में बनाईबे। एतनी बेर ललका बहिनी बड़की जिज्जी खर्राटा मारती हुई, सुत्तली हुई है, अइबो न करी हमरे घर वालिया। आ दुपहरिया में बनाए के बहिनी लोगन चट कर ले आइबे, जतना बनाइबे कुली खान आइबे। का हो, काहे तू काटत ना बाटा? केतना जांगर लगावे के परी तूहे काटे खातिन? चुप दखिनैया, चुप रह, चुप रह। अपने खेते में नाई काटत बाटी, जौन दीदी बहिनी लोगन से इतना चिल्लाए चिल्लाए बतियावत बाटी। चुप, चुप, एकदम चुप। अब तो बहिनी लोगन हमार कटि गयल, आ अब चलत बाटी, आ आज बनाइब आ तहलो लोगन के खिवाइबे। आज अम्मा इतना नीक नीक बनाई बाटी, बहुत मजा आवत बा खइले में। आ हाय हरियरका तो हम खइले में औरो मजा आवे वाला बा, तेलवा फुलेलवा वाली। का रे कल्लू बाऊ, कैसन एकर सवादवा बा? बढ़िया लागत बा न खइले में? मजा आवत बा कि नाई आवत बा? एमे का नून पानी भले बा, आ चटकार उटकार लागत है कि नाई? अरे हमारी अम्मा, का हम बताई, हमार तो मन करत बा कुल हम चट कई जाई चटनिया के साथे। सही में अम्मा, तोरे हथवा में जादू बा, जादू। चाहे जौने खरपतवार के, चाहे जौन चीजवा बनाई देली, बहुत नीक होला, बहुत टेस्टी, मजा आ जाले खइले में। तहु जवन बाटे कल्लू, का बताई, ई खरपतवार ना है, खरपतवार ना हवे, ई अरुई के पत्ता के सोहिना बनल बाए। ए हमारी अम्मा, ई तो जैसे लागत बा मछरी के खड़िया ह, मछरी हवे, सोहिना नाई लागत बा। ए कल्लू बाऊ, आ जल्दी जल्दी खाई ले, आ जल्दी जल्दी हमहू खाई ले, आ जल्दी जल्दी के साफ सुथरा माज धोई के धई देनी, त बड़की जीजी ललका बहिनी बस सूंघ सूंघती आ जइहैं त जानत बाटा अधिवाई दीहैं। ना हमारी अम्मा, हमारी अम्मा तू केहू के नहीं दिया, हमें आज घूमी टहरी खेल के, आज हम दिन भर खाबे अम्मा, हम कुल खाबे, हम तंचो नाई केहू के देबे। जाए हमार कल्लू बाऊ, काहे केहू के दूसरे के देब? दूसरे खातिर इतनी मेहनतिया कइले बाटी। गइली मंगरू के खेते मन का रुई के पत्ता काट के लैली चोराई के अपने तोहरे मारे। आ जानता है कल्लू बाऊ, अगठी बड़की जीजी, तोर बड़की माई जवनी बाटिन, केतनी खवाकड़ी बाटिन, पाई जइहैं त कुल मन की यक्का सांस में खइले मार के त बाय। यक्का सांस में त खाए के थरिया भर के उठी जाइनी, ससुओ नाई लेतिनी। अब दुइ चार ठी खातिन कल्लू बाऊ त बलाए के दऊ दिए, तने त घरे लई जाए के लुग्गा में तोप के दे आइत। नाई हमारी अम्मा, अक्को नाई, अक्को नाई देवे के बा, केहू के कह देली अक्को नाई देवे के बा, आज हम खाब, खाब हम खाली। अरे हमार बड़की जीजी, हाई देखा तखिन हो जीजी के, ई कवन आइटम बनवले बाटिन, जैसे मछरी खड़िया लगत है हमार बड़की जीजी। मछरी के खड़िया ना है ललका, ई तो हवा सोहिना, सोहिना बनवले बा आज दखिनहियारी कवची। इहे आदत, इहे आदत हमार बड़की जीजी दखिन हो जीजी के नाई नीक लागत है। दूसरे के रही त दूसरे के घरे थरिया बर्तन कटोरा लइके उठला रही है, एक ठे का करौछा बेटवा ई। सहिया खाती बाटी ललकी, आ सुंघती रहाइले, आ जब बन जाई खाना ते पहुँच आवइले, बतावा ली, अगर हमने नहीं आज वाली त जानी ना पाईते। का ये दखिनहिया, का छनत पकत बाया तोरे घरा में, बड़ा महकत दहकत बाय? ओह रे मोरी मैया रे मैया रे मोरे दादा रे दादा, ई तो मोटकी भैंसिया आई गई, अब तो हमार कुल खाए के खतम कई दे। ये बहन तो हम अपने बेटउए खियावले में बिजी रहनी है, अपन जिभिया बटोरी के। का हो दखिन हो जीजी, बड़े चुप्पे चुप्पे बनावती खाती बाटू आजकल। आजकल नाई अपने बड़की जीजी ललका बहिनी के याद आवाला, जब कौनो निक नेउर बनावैलू। जाए हमार बड़की जीजी ललका बहिनी, तोहार लोगन का भला होए, तोहार लोगन के बगैर दीहे हमरे कौनो चीज पची, तोहार लोगन का समझे बाटा। कहली हो हमार बड़की जीजी, तनी तली ले भुज बघारी ले, तब ले चली अपनी ललका बहिनी बड़की जीजी के देवे खातिर। बा हो हमार मौसी केतना देखा झूठवा बोलती बा, अकेले बनाई के अकेले हुरवैया रहली हवे। आ देखले के बाद देखा कैसे डींग मारती बा। हम इहे सोचली हो हमार बड़की जीजी ललका बहिनी, आ तोहार लोगन के नाई कुछ करे धरे के परे, पहले से बताई देते, अवता लोगन करवावता धरवावता हमें निक नाई लागत। जैसे ये हमार बड़की जीजी है, जैसे तल के धैली आ सोचली ऐसे लेके निकरी है बड़की जीजी ललका बहिनी के देवा, वैसे तोहार लोगन आई गई, तोहार लोगन के बड़ी किस्मत अच्छी है। ए अम्मा, अम्मा, हमार हिस्सा बचाए के, हमार हिस्सा बचाए के, ओतई के दी है, दुइये चार ठी दी है, ढेर ढेर मत खिवाए। अब बहिनी लोगन जब हाथी आइल बा खाए हमरे घर त कुछ छोड़ी। अच्छा आवा हो हमार बड़की जीजी ललका बहिनी, आवा आवा बैठा बैठा, आ चीख ले आवा बैठा खा ला आवा, आवा। देखा कैसन बनल बा, कैसन बनल बा, निक बनल बा कि नाई बनल बा। आ जब एतना निक महकत बा दखिनहा बहिनी, त खइले में केतना निक होई। इहे महकिए त सुंघ के हमनी दुनहुँ आवत बाटी। हाँ हो हमार दखिनहो जीजी, लेकिन त नाई समझिया में आवत रहल कि महकिए केकरे घरा से आवती बाय। जाए हमार दखिनहो जीजी, जानले होई कि पहिलवा तोहरे घरा बनत बा, तोहरे घरा आयल होई त आ गउँवा में कम से कम जाए के 20 घरे चेक कइली हमने, केकरे घरे बनत बा, केकरे घरे बनत बा। हमने के तना कोई मालूम रहा कि दखिनहो जीजी कुछ बनाए खिवाए सकैनी। मजा आई गे, मजा आवती बा, खबा खइले में हमार बड़की जीजी। ए हमार दखिनहो जीजी, हौ जौन तलाई के धरे बाटू, उहो तली नावा। अरे सही में ललका बहिनी बहुत टेस्टी बा, आज तक त हम ऐसन सही नहीं अपनी जिंदगी में नाई खइले रहली है। मुँह में हमरे पानी आवत बा, दोनों जन है देखी देखी का करी, हमहू इमे से निकाल के खाई का। बताई, एकदम से हमरे कंट्रोल नाई होत बा, लरिया हमार चुअत जात बा। इतने भरी दुपहरिया में बहिनी लोगन गइली अरुई के पाता चोराई के लइली, इतने मेहनत से बनवली हम। अब मजा केहू दूसर मारत बा, हम त खाए के नसीबे नाई होत बा। हमहू यही में से निकाल के चलत बाटी, खाब कहि दे बड़की जिज्जी जी, तोहर लोगन के अथरिया में आज हमहू खाबे। एकदम पनिया चुअल जात बा, चुअल जात बा मुँह में से लरिया हमार। ए दखिनहा बहिनी, जवन होए तोहरे घर में से कुली निकारा, कुली निकारे, आज हम कुली खाबे, बहुत मजा आवती बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद। और हाँ दोस्तों, दाने दाने पर नाम है, खाने वाले का नाम।